इनके यही बसर हुआला जैसे लागला है, नहीं तो इतना दिन से आए के ही परी हैं कि नाई जाई अपने घरे। यहीं आए आए के अपने भाई भौजाई के और यहीं नमक खाएनी हरदम। मने बताओ, एक महीना अपने यहाँ रही है तो 4 महीना यहाँ रही है। नाई कहित कि इनके घर नाई हुए, हुए इनके घर, लेकिन अब अपनहू घरे रहे के चाही। शादी बियाह होई, अपने घरे रहो। हम तो जल्दी जाबे नाई करीला अपने नैहरे वैहरे, जाइला तो एक रात बड़ा मुश्किल से रुकीला। और ये आई जइहें तो इनका जाए के एकदम करेजवे नाई कहाला। हाँ, नाई तो कान कैसे, मने बताओ, इतना दिन तक रहत इन्हें शर्मो नाई लागत। अरे, एक महीना ले बीतन चला जात, अभी देखो कहिया जइहें। जैसे लागला नहीं, अपने नैहरौ भतवा ज्यादा नीक लागला खाए में। अब काव कही, भगाए तो सकित नाई बाटी, अब रहे जेतना दिन रही पावत ही। जाई एक ठो कपड़ा उपड़ा लइए, कपड़ा के बहाने इन्हें भेज दिया भाई। एकदम हमार दिमाग खराब हो गया, रोज किच किच, रोज किच किच। भौजी, ए भौजी! नाम लिया शैतान हाजिर, पहुँची गई। देखो कौन नया खबर लेके आई, काव करत ही। हाँ, आओ, आओ, ये तो बाटी अंगनवे में, आओ। अरे भौजी, तू नाई सुनी का, इतना आराम से बैठी बाटी तू? तुहे नाई सुनान का जौन गउवा म भा है? ए बहिनी, काव होई गए? तब से यहीं तो बैठी ही, पल्लव खुलल है बाटे कि केउ आवे जाए तो पता चले। का होई गए ऐसे ना? का भय? कुछ भा का? अरे कुछ भा नाई है भौजी, बहुत कुछ भा है। ऐसे कहो काव नाई भा है हमार भौजी, काव बताई। अरे अपने गउवा में ना चुअर घुसियाए रहिन रतिया का। हाय रे दादा, ई रे बपई, कैसे आए? अरे रतिया भर तो बरसत रहा, तो कैसे आई गइन है? बरसिया भीजत भीजत दादा छाता लेके आए होतिन। ये हमार मैया। जा भौजी, मने तुहे आपन नाई परा बाटे, आय, कि जाई तनी भर गहना गुरिया आपन संभार के रख दिए, कुल जाओ तिजोरी में नीक के रख दिए जाओ। हाँ, उ तो रखी दिया बे, उ कुल तो पहिले से रखा बाटे। हाँ, लेकिन तो मने एक चोरवे घुसिन कैसे दादा, केहू पता नाई पाए, और केहू ये चोराइन है का, कुछ भा है का? अइया हमार भौजी, नमवा तो हमें याद नाई आवत बाटे केकरे हियाँ चोराइन है, लेकिन चोराइन है भौजी हमार, बड़ा भयानक चोरी भा है। और हम तो कहित है कहाँ रखे हो तू अपन गहनवा वहनवा? हमें बताओ, चलो तनी भर हम तोहार मदद करवाए के नीक रखवाई, चला। हाय रे दादा, और सही कहत है, उहे बड़के बक्सा में तो धई दिहे बाटी, वही बड़के बक्सा में धरे बाटी पिटरिया में, वही में कई के धई दिहे बाटी। ये हमार भौजी, तू काव काव करे लियो, मने पिटरिया में रखे चाही। चलो हम एक ठो डब्बा लेके आए बाटी ना अपने ससुररिया से। अरे मम्मी, खोलत खोलत के मरी जाए तो खोल ना पाई। हाँ, वही में चलो रखवाई दी, चलो वही में रखवाई दी। अरे दुई ठो रहा हमें लगा तो हम कहने एक ठो लिहे चली, तो हम कही कवन पता कौन काम आई जाए, तो देखो आज आई के काम। चलो वही में रखवाई दी तहार। जतना गलत सोचत रहन इनके बारे में, उतना हई नाई। बड़ी नीक ही दादा, ये बड़ी नीक ही। हाँ, हमार मदद करती हैं। अरे भौजी, अब सोचो ना, चलो। हाँ, हाँ, चलो, चलो, चलो। अरे वही बाटे, वही में, वही बक्सा में बाई, चबिया वही ऊपर बाई रखे है। हाँ, वही में की ले लियो, ले लियो, वही में की धई दियो अपने। नीक के संभाल के धई दियो अपना, हाँ, जानबूझ के नीक के धई दियो। की जीजी, ए बड़की जीजी। ए हल्ले दखिनहियो आई गई खबर लइके। हम जानी थे ये बतावे आवत है। हाँ दखिनही, आओ, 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 ये बाटी आओ। हमार बड़की जीजी, तू यहाँ काहे बैठी बाटियो? आय, आज आयु नाई कि आई तनी भर घूम टहल जाई। अब तो अउतियो नाई हमार बड़की जीजी, काहे? अब बताई दखिनही, ये अपने ननदिया के नाते डर लागला कि कहूँ कुछ चोरा रही ना लिए, थैली चोराई के तो। लेकिन बड़ी नीक ही हमार ननदिया, बड़ी नीक ही। हाँ, अरे आज आई के हमार गहना वहना कुल नीक के धरती बा। कहा थी कि आज चुआरी आई गए रहा और चोराई लिही से कान की कर सामानवा हुए ना, वही चोराई लिही से। त ला तहार नीक के धई गई। धरे गई ही हुए। केकरे हियाँ चोरिया भा है दखिनही? आय, बड़की जीजी, चोरी केकरे हियाँ भा है? केहू हियाँ तो नाई भरे, रतिया भरे तना भयानक पानी बरसत रहा, तुहे लागत है चोरी भई वही रतिया के? और वह बरिसिया में कौन बौरहा बारिश में चोराई है? अरे, कौनो और दिन हुए गर्मी वर्मी में छत पे उत्ते सूते लाए, तो सब मान लियो, हाँ, छत पे सूते थे, नीचे चोराई लिए। अरे, बेवकूफ ही उन्होंने ऐसे ही किया ही चोरावे बरिसिया में, बरिसिया में किया आई चोरावे? अरे, तुम्हें बेवकूफ बनाई हमार बड़की जीजी, कहूँ चोरी वोरी नाई भा है। का कहा थे दखिनही, चोरी नाई भा है, गाँव में अपने चोरी नाई भा है? ये हमार मैया तो का करे खत्ती हमार गहना वहना के बारे में पूछत ही। अरे हमार दखिनही ते निक करे बताई दिए आई के, ना तो बलूटी लिया देखी दादा का करत ही देखी। भैया बाबू लोग एकदम मजे आई गया चोराई के। हाँ, अरे बड़ा गहना रखे ही मोटकी, बड़ा गहना रखे ही, कथे बड़ा गरू होई गया बाटे, लेकिन कौनो बात नहीं, घिरावत घिरावत लेहे जाई थे वहाँ तक बजरिया तक, फिर ऑटो पकड़ लेबे, फिर ओकरे बाद अपने घरे पहुँच जाबे ससुरारी, फिर ओकरे बाद वहीं धई के फिर दन्ना ते पहुँच जाब। कतना दूर हइये बाटे। तुहे लागत बान तुहे जाए दे भतार काटो नहीं कहे। बहुत चोराई लिहू, तू बहुत चोराई लिहू, हाँ। अरे हम तो सोची सुधरी गई हिउ, अरे जवन सोचित बाटी वस तू नाई बाटिउ, लेकिन तू वहू से बड़ी डाइनी बाटी, चोरकट्टिन, चुअरनी कहूँ का। अरे डेरे लागत रहा हमें कि कहूँ चोराई ना लियो, तू हमरे पीठ पीछे हमरे घरे चोरी करत बाटिउ। हमार विश्वास तोड़ दिहु तू। हाँ, अरे हम सोची कि नीक बाटिउ तू, जवन सोचत रहन वस नाई बाटिउ। हाँ, सोचत रहन जाई तुहाँ खतिया कपड़ा वपड़ा कुछ लई आई, गहना गुरिया कुछ तुहाँ खातिर लई आई, लेकिन अब कुछ नाई जाब, कुछ नाई जाब। हमार गहना पहले दियो, दे हमार गहना पहले दियो। भतार काटो नहीं कइ, मने तू विश्वास तोड़ दिहु हमार। आय, जाओ, अरे तुहें यस नाई सोचे रहन अपन ही घरे चोरी करबू तू, आय, अपन ही घरे। अरे आई गई अगर हमरे घरे अब की ना, तो देख लियो बाहर में से बइलाई तुहें बाहर में से। हाँ, अम्मा नाई रोक पइहैं, वनहु मूड़ नीचे होई गए अब। हाँ, देख ली हमरे बिटिया करतूतिया कैसन बाटे। अरे हमार बड़की जीजी, ऐसन लोग के मुँह लगही के नाई चाही। हाँ, जे अपन ही घर में चोरी करे। आ जाओ दादा मांग लेती तो एक दुई गहना निकल जाला हाथे से, हाँ, लेकिन ऐसन नाई करे के चाही। अरे हमरो ननदी बाटी, ऐसन कई दे तो जाने। हाँ, अरे तोहरे यस सवाल बा कि कुछ और कहती नाई हूँ ज्यादा हमार बड़की जीजी। हाँ, लेकिन गौवा में देख लियो, देख लियो बस झोटवा, झोटवा उखुरौल होई जाला। हाँ, लेकिन इन्हें इहो तना नाई समझ में आवला। अरे जवन तू कहाई ली तो बड़की जीजी चुपाई चाप के सुने ली, लेकिन तू इहो नाई सोची कि विश्वसिया तूरब तो कैसन हुई, कैसन लागी वन्हे। जा, ई तुमसे नाई सोची गए रहा। सही कहा थे रे दखिनाही, सही कहा थे। आ चल, हाँ, आज के हमरे घरे ना उल्टी के आई भरना। चली जाओ, इसे चलिए जाओ। अरे भौजी, हमार भौजी माफ कर दियो, हमार भौजी, अब नाई करब, हमार भौजी, अम्मा माफ कर दियो। नौटंकिया ना हम्मे ना देखाओ, ई नौटंकिया अपन धरे रहो तू अपने लगे, ठीक बाटे? हम्मे ना देखाओ। आ जस तू आज हमार विश्वासवा तूर दियो है ना, हमार एकदम खूनवा खौलत बाटे, हाँ। अरे हमार कुछ भी लई ले, लेकिन गहना गुरिया अगर के छुई दियाला ना, तो यहाँ थोड़ा बड़ा तूर दिला। अब तू घर ही के रही कैसन कह दिहू, घर के भेदी लंका ढाए, उहे वाली हाल। तू अपने ही घर में चोरी करत बाटी, वने बताओ। अरे हमार भौजी, ठीक बा, चली जाब, हमार कपड़वा तो लई आओ, हमार कपड़वा दे दियो, हम फिर चली जात बाटी। भागो दादा, निहाइते दलिद्दरिन मनई बाटिउ तू, मने माने परी निहाइत दलिद्दरिन हइउ तू। जाओ तू, तोहार कपड़वा हम भेजवाई दिए झिनकू के बप्पा से, जाओ।